अरे बिजली से पतला हमारे बालमा, मना माना ये सासू हमारे कहना। बेटा कहि कहि, बेटा कहि कहि बिगाड़ू हमारे। का बहिनी? लल्ला मारेन है? जैसे लागत तोहे बिना मेहनती से आइत पकाइत का? जबै मन कहे तबै जोधा पाले हैं, हमरे बिटिया के मरवावत ही। चला, चला देखी कैसे नदी काड़ा मार देत तोहे। आज हम उठाई पटकन नट्टी जाइए। चला। कहाँ बा? चल बताओ तो कहाँ बा? बताओ कहाँ बा उ? कौन हमरे बिटिया के मारे है रे? काहे, काहे हमरे बिटिया के मारे है? काहे मारे है? हाँ? हे हो, हे, कैसे हमरे बिटिया को, बेटवा मारत हो तू? पहलवान पाल है, आओ, जोधा पालत हो, मैं जानतू ना, तू बहुत हाथी पाले हो, जौन मक्का की लड़किया हो। बहुत तू तोहार बेटवा तो है निक लागे, हमार बिटिया है, तेकर का मतलब तू मारबो? तब हम उनको दुई तमाचा धरा, बताओ, नींद भर लड़कियों का मार दो तू। नहीं, हमारी है, काहे मर गई हो? डिंगरची फरखन मार के गिरा देत है। तू बहुत बोलत हो, जानो, बहुत मारत है। दुई ठो तोहू के। ए, पर कमर, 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 धर दे, दुई पड़ाका, ठीक है? लड़के, लड़के कुकुर होत हैं, जानो? कुकुर होत हैं। लाज शरम नहीं लागत है, बताओ, भगवान के लिए और पाले मारत हो लड़के के। का हमार माई हो, का हम ना, तू हमार माई हो ना? हाँ? आई हो, रुका, हमके सुताए का होती तो बताती तो है। का कइ लेबू, तोहार डर नाहीं लाग बाटे। गोर खाइन पुजाए हैं, अपने बेटवा से मारी हैं, ई तो कौन देखा, कल उठो ना, बहुत ज्यादा जिन पुजावा करे, ठीक है ना? नींद भरे लड़के तू धड़धड़ाए दू है। अबे हे हाथी जन पाले हो ना, इनका हम धरब दुई पड़ाका। ऐसे धई देबू दुई पड़ाका, हमार बेटी बदमाशी नाहीं करत। ना है, तोहार बेटी बड़ी भलमनई है ना? हाँ, हमार बेटी भलमनई हो। ड्रेस हटा लगाए दे हैं, उनकर बेटवा है। जेठान हो तो जेठाने के बन का हमरे? का फने है? हे नंगिनी जो लेके आई, हमें पीट बहाई देत बा। हाँ, पीट ना खाई, हमरे बेटवा के मारी ना। अरे, तै तो घरे में हरदम फाने रहत ही। तो हमें न्याय नती कर, तो हम बौरान हा लागत बा। हमें पीट बहाई देत, हमरे बेटवा के, एकर बेटवा हरदम मार। अरे यार, घरे में झगड़ा उगड़ा होत रहत, इतना ना बवंडर बनाई जा। का कहिए तो नती कर, इनकर बहुत मन बढ़ा। मन का झोटा बीन ले इनकर। इनकर बहुत मन बढ़ा जात, आज हम पुलिस बुलवाई। जा पुलिस ना, कलेक्टर बुला ला, जज बुला ला, जा। इतना पूजाओ जानो चली जा तोहार। देखा, हम चुप है ने, तब पूजावत बाई। अरे। आज हम पुलिस बुलवाई छोड़ ना दिगाड़ो। अरे लड़के के मारत है ना, बोली ने। पागल है का रे, का? हम जात है बुलवाई। अरे पगलात है का रे? अरे तू ही अपन भैया जोगवा। जा बुला ला, देखो तोहार पुलिस का कइ लेत है। अरे तहीं शांत रहती ने। का शांत रही बता, बिना नींद भरे के लड़कियों का मारत है, लाज शरम ना लगत उनकर एक पैसा की। चली देखी ते। सौरभ, यहाँ आवा। हाँ, हाँ सर, बोलिए। हम कहे जौन मर्डर कर रहा, धारा 302 लाग रहा जौन मुजरिम के ऊपर, ओकर का हाल बा? अरे सर, ओकर साहेब, साहेब नमस्ते। नमस्ते साहब। का बात है, कुछ इतना परेशान है ना? हे साहब, कैसे तू बैठ गया? ऊपरा बैठ गया, ऊपरा बैठ गया। अरे साहब, हम ठीक है। हे साहब, हमार देवरान ना हम्मे बन्ने बन्ने गिराए गिराए मारे साहब, बहुत मारे साहब। कनिया एकदम साहब टेढ़ होइ गई बा। सौरभ भाई। साहब, हम काने में पहने रहे, मारे ठप से नाच के गिर गए, कनवा मगजा पटक लग भाग गए। सर, मैटर गंभीर है, इसे डिटेल में लिखना है। देवरानी जेठानी मैटर है का? हाँ साहब, 2000 रुपये एक दाईं चुराए ले, 20,000 रुपये अपने मड़ाई में खोसे रहे साहब, हमें लाते लाते मार के रुपया ले भगी। वो समझ गए, हम पुराना लोग धंधन है। नहीं साहब, बहुत दिन झंझट चलत बा, लेकिन हमें हरदम मारत साहब, अपने मन से अधुक लेके हमें साथे साथ मारत ये है। घटना है? हाँ साहब, अरे साहब। तोहार मनसेधुए तोहार साथ ना देत का? अरे साहब, मौके घरे ना रहतन, हरदम झगड़ा मचावत रहतन, वो हमें कमजोर पाए के ठीक है। ठोक बहाए दे साहब। अपने देवरानी नाम बताओ। रीता। ठीक। गाँव? गाँव साहब, मग्गोपुर। चलो ठीक है, तुम चलो घर, अभी हम लोग 10 बजे आते हैं। हे साहब, हमार बहुत बड़ी तोहसे सब गुजारिश बाटे। का गुजारिश बोला? हम्मे जैसे खून खून मारे साहब, वैसे चलता तो हम सब को अपने लठिए लठिए मरता होका। तू घरे चला, पुलिस का करे के बा, वो आपन ओकर कानून है, वो समझे ओके का करे के बा। ए मैडम, हे सुने, फ्री में कौनो काम ना होत, ई सरकारो फ्री में ना चलत। अरे साहब, केतना लागे तो फ्री में नाई करी है ते। का तू घूस दे चाहत हो का पुलिस के? साहब, तू ओका मारा चाहे जितना रुपया लागे हम देब, हमें जैसे ही मारे वैसे ही मारा। बताई दे। लगभग 50,000 दे। अरे साहब, हम दे लेब साहब, कैसे देब, लेकिन ओका मारा नाई, तू हमें मुआ ही दे। 50,000 रुपये लगे तब? हाँ साहब, तनके वर्दी वर्दी पहन के साहब जल्दी ही चला। चला, तू टेंशन न ले, जमा करावा, काम हो जाए। वर्दी पहन के ना आए, नहीं तू पहचान जाए और भाग जाए। सर, साहब हो, हमारे घरे आइबे, मोबाइल ना लेके आई, फोन पे मार दे तुरंत। चला ठीक बा। जाई साहेब, आवत चला, है। ठीक बा, तू चला, हम पहुँचत है 1 घंटा में तोरे घर। ठीक, ठीक बा साहेब, हम मिठाई उठाई मंगाए के आप सब स्वागत करब, लेकिन ओका मारा जरूर। ठीक बा, ठीक। तोरा भाई? हाँ सर। औरत तो गई। चला गाड़ी निकाला। चल। लागत आज मोटी पार्टी हो, मोटी रकम बा, कमाई धमाई हो जाए। ओए, हवलदार रुक, रीता का घर आ गया लगता है, यही घर है। हाँ साहब, लागत तो बा। चल गाड़ी खड़ी कर। रीता कौन है बाहर है? हवलदार। हाँ सर। बुला रहे हैं, कोई आ नहीं रहा है। अरे साहब, जल्दी बुलाओ, अबे 50,000 ही फोन पे मारे, तब जेबा गरमाए। तब जेबा गरमाए ना? और का? सही कहा था। सादे ड्रेस में आई, चिन्हु न पाए हवलदार। हाँ, यही दौड़ा के पीट गया है। लेकिन लेडीज पुलिस ना लिए, ये दिक्कत बा थोड़ा। अरे लेडीज पुलिस छोड़ा, हम कुल निपटाई देबे कायदा में। चला ठीक। हाँ लड्डू के पापा, अरे जौन तोर भौजइया, जौन एंजल के महतरिया बाटे, गए पुलिस थाना करे। हाँ। आ रही हो कि नहीं? बोल के लेके आना पड़ेगा। अरे यार, पता न के आए बाटे, मतलब जैसे लागत लाठी उठी ले हन। लागत यार, आवत ना है ना, बुलाओ, जल्दी कर, एक दाव बुलाओ हवलदार तो। देखी। अरे यार, तो पुलिस आयन। देखा का होत है। कहो हवलदार। हाँ सर, बोलिए। कौनो अंदर से निकलत ना है, लगत घर में घुसे के पड़े का हमें? अरे, घुसे के पड़े, चला। का साहब, का बात है? बदतमीज, देवरान जेठान क्या आपस में फानी रहती हो? बताओ, कुछ समझ में नहीं आता। साहब, कौनो बात ना रही, खाली उहे हमार छोट के लड़किया रहा, उनकर लड़किया के मार देहेस। उहे में हमसे झगड़ा कर लीन, हमरे लड़किया के गइन मार देहिन। और उहे में होई कि तेज से, उहे में जब तेज से होई कि हमें खूब तेज से मार देन, हमार हाथ या मतलब ऐंठ दिन, हाथ दर्द करत तो पैर में मतलब मार दे हैं। हम ना आए पुलिस थाना पे तो का कहिया तो हमार ना सुनवाई होए। बहुत पकड़ पकड़ बोल रही हो, अपना मुंह बंद रखो, चलो थाने पर। अरे साहब आ गया, साहब पैदल ही में आवे, हमें देर होई। साहब फोन पे वही मार दे। मुंह शांत रखो, दूर हटो, घूसखोर समझती हो क्या? हे साहब, पैसवा अपना लेबा का? अरे हटो। हे साहब, मारा, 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 देखता मारे ले सारी रियो का फ्री में कमाओ हो, का पैसो ना लेता। तुम शांत रहो, बाद में, बाद में, बाद में। का माई, का सिखावत हऊ? अरे जौन का कहत हमरे समनवा कहा ना, का कहत गदा तो साहब तुम से। शांत रहो, चलो थाने पर, थाने पर आओ। चलो ठीक हो साहब, आवत हई। हे साहब, ऐसन मारता जौन ऐसे ऐसे करत ना टूटिन जाता है, बहुत बोलत। तुम साहब पैसा धीरे से दे देना, फोन पे मार दो। चल। ठीक है, ठीक। चलो हवलदार, चलते हैं। अरे गोरका माई, जाए अब थाने पे जा, पुलिस के हाथे ठोकाबू तब तोहार दिमाग ढील होए। हाँ, कर झौसो हमार गोराई देख उहे करबू, का करिए पुलिस थाना पे। हट। क्या साहब, किस लिए बुलाए थे आप? हेलो, ठीक है, ठीक है। हवलदार, मटेरियल आ गया है। जो इसकी जेठानी बोली थी फोन पे करने के लिए ना, फोन पे कर दिया है। लेडीज पुलिस बुलवाओ, इसको ठुकवाओ। ठुकने के लिए तैयार हो जाओ। अरे साहब, नाहीं साहब, हमें मत मरवावा, चाहे जवन तू मांगबा, पैसा कौड़ी कुल देब, गहना गुरिया बेच के देब, 1 लाख रुपया देब साहब, ओका मारा, हमें मत मारा साहब। 1 लाख में काम नहीं हो पाएगा, 1.5 लाख रुपए लगेगा। 50,000 उसको ठोकने के लिए, 1 लाख तुमको बचने के लिए। अरे साहब, ठीक है साहब, हम आपन चाहे जौन गहना गुरिया गिरवी रख देब, लेकिन हमें मत मारा। वही इतना मारा, इतना मारा, हाथ गोड़ ओकर कुल टूट जाए, जौने घटिया बैठा है। जैसे तुम कहोगे वैसा ही करेंगे, तोड़ देंगे। ठीक। पैसा भी यहीं पे मिलेगा? नहीं सर, गूगल पे कर देंगे। गूगल पे? ठीक है सर। घर पे जाके? हाँ। तो जाओ, लेकिन भूलना मत, घर पे पहुंचते ही गूगल पे कर देना। हमारी शर्त तुम्हें एक मानना पड़ेगा। क्या सर? घर पे जाना, ऐसे ऐसे करके डोलना, ताकि तुम्हारी जेठानी को लगे पुलिस वाले बहुत मारे हैं, कमर मार के तोड़ दिए हैं। ठीक है सर। ऐसा करोगी तो भांप नहीं पाएगी। ठीक है सर, आपको कोई शिकायत नहीं मिलेगी, हम ऐसे ही करेंगे जैसे आप कह रहे हैं। ठीक हो, फिर जाओ, लेकिन घर पे पहुंचते ही गूगल पे कर देना। ठीक है सर, कर देंगे, प्लीज सर। ठीक है, मत जाओ। मारिए। जाओ। ठीक है सर। हेलो, तुम्हारी देवरानी थाने पे आई थी, उसको बहुत मारा हूँ। घर पे जाएगी, देख लेना, उसको कमर तोड़ दिया हूँ मार के। हम लोग घर पे आ रहे हैं, तुम ऐसा काम करो, घर पे छोड़ के हट जाओ, ठीक है? आ रहे हैं। हवलदार, गाड़ी निकालो, चलते हैं। चली नदी गाड़ी, एक तो पुलिस है ना, एक से एक एक्टिंग बताए देन, देखी कई लेत है। चलत है, देखी तो ना, कलूटो माई बहुत ही कुल सूझत है ना, इतकी इनकर हम मजा चिखाइत है। अरे माई, अरे माई, करिया मार के तोड़ दे नदी गाड़ी। अरे माई, अरे माई। अरे भगवान, बढ़िया भा पुलिस ठोकेस तब हमार 50,000 बचा। अरे कलूटा, तोहरे मन के भय अपने, तोहरे मन के होई कि ना होई? अरे गोरकी, का हमरे मन के भरे, जैसे कह रहे वैसे पाई, भले ठोकानी। तोर चल, तोरे दिल के सब कुछ भय ने, अरे, होई तो होई मारे होत, और यहाँ तक का जानी कैसे लंगड़े लंगड़े आओ जवन ना, जने आओ न पाए हो तू। देखत ना चला इतना हो, का करबो पुलिस ना। अरे, अब तू डांस करबू ना, अब तू डांस करबू तब निक लगबू। उनका मारी दुई लात ऊपर से। The next day. हवलदार, गाड़ी रोको। तुरंत सर। बहुत स्पीड में गाड़ी चलाते हो तुमको। हवलदारी इसीलिए नहीं दिया हूँ तुमको। साला, अब तो मैं इसके मड़ई में ठुका जाता, मेरा कपार फट जाता। उतरो, जल्दी करो। सर, आप मुझे हंसाने के लिए बेहोश कर रहे हैं सर, इतना सिंपल गाड़ी चलाता हूँ। चलो, ले जाओ। रीता, किधर हो तुम? सर, आप जल्दी आओ। सर, आप शांत रहिए, आपका जो ब्रेन है आपके पेट में चला गया है, आप खा खा के भैंस हो गए, इसलिए आपका दिमाग काम नहीं कर रहा है। मतलब, तू क्या कहना चाहता है? घूस के पैसे से मेरा पेट फूल गया है? हाँ सर, हाँ, वही मतलब है। ए रीता, इधर आओ। आ रहे हैं सर। देखो, एक बार बुलाए थे ना। अच्छा, अच्छा। सर, नमस्ते। नमस्ते। अच्छा, ये बताओ। हाँ साहब। तुम्हारी जिठानी किधर है? साहब, वो तो नैहरे चली गई, पता नहीं कैसे उनका एहसास होइगा कि हम, मतलब, आप लोग आवे वाला हैं। माल तुम लंबा दी हो, जल्दी बुलाओ उसे, ठोके। अरे सर, नहीं है, मायके अपने गई है। तब क्या करें हम लोग? फिर जा रहे हैं, जब नैहर से घर पे आ जाए तो फिर फोन करना, हम लोग आएंगे। सर, उसके मायके जाके ले लीजिए, 1 लाख दे रहे हैं इसीलिए। उसके मायके जाके ले लें? और क्या? उसका जो नैहर आता है ना, वो दूसरे थाने के अंतर्गत आता है। हमारा एरिया जो है ना, ये दो चार छह गांव में आता है खाली। हम लोग उधर नहीं जाएंगे। जब तुम्हारी जेठानी घर पे आ जाए तो हमको फोन कर देना, फिर हम आएंगे। चलो हवलदार। ठीक है सर। चलते हैं। टेंशन मत लो, तुम्हारा काम होगा। ठीक है साहब, लेकिन इतना मारा, इतना मारा कि जौने करझौसी बैठ जाए। जैसा तुम चाह रही हो ऐसा होगा। गोड़ हाथ सब तोड़ देंगे, लेडीज पुलिस बुला के उसको तोड़वाएंगे। सर, उसको घर से निकाल दीजिए बाहर, जेल में रख दीजिए जैसा चाहोगी वैसा करेंगे, तुम टेंशन मत लो। ठीक है सर, और जितना पैसा लागे हम लगाएंगे, लेकिन उसको जेल में रखिए एक महीना। ठीक है, ठीक है। ठीक है साहब, चलत है। टेंशन मत लो, लेडीज पुलिस नहीं बुलाएंगे, हम लोग ही ठोकेंगे, तुम्हारा काम होगा। ठीक है। हवलदार, जल्दी करो, दूसरे केस पे जाना है, फटाफट जल्दी चलो। हवलदार, रुको थोड़ा, हम तुमसे ये कह रहे हैं, रुको, गाड़ी से नीचे उतरते हैं तब बताते हैं। दोनों पार्टी तो एकदम कंगाल हो गई है। एक पार्टी तो हमको 1.5 लाख दिया, एक पार्टी 50,000। वो लोग के पास पैसा तो रह नहीं गया होगा, ये तो तुमको भी मालूम है। हाँ सर। आपस में झगड़ा नहीं होगा। नहीं सर, लेकिन एक बात बताएं। क्या? अगर वो नैहर से आकर फिर बोली मारने के लिए तब? नैहर से आके फिर बोलेंगे? हाँ। बोलेंगे 2 लाख दे। जब 2 लाख की डिमांड करेंगे, आएगा ही नहीं पास। तो टेंशन क्या लेता है? हाँ सर, सही कह रहा है। चल बैठी चले। दोनों कंगाल हो गए, झगड़ा ही नहीं करेगी, एकदम ठंडी हो जाएगी। हाँ, हाँ सर, सर। थाना पुलिस में आने के लिए तो माल चाहिए, माल। मोटा रकम मांगता है थाना पुलिस के लिए। हाँ। कोर्ट कचहरी के चक्कर में इसलिए कोई नहीं पड़ता, जो पड़ता है सब कंगाल हो जाते हैं। चलो, भी भगेलुआ के यहाँ जाना है ना, उसके भी लगता है सास ससुर में कोई मैटर आ गया है। चलो, चलो, ठीक है, चले।